जियरा काल भइल बाटू तू। जब देखा तब टिन्न खुन्न कइले रहबू। एकदम से खुदही न सासु ननदी बाटिन, हमरे करेजा लिही रे कली बाटिन। वहाँ लोगन के फूटि गई बा अँखिया, ना देखती बाटिन अपन किया भर का लइका लइके हम कैसे बनावत खियावत बाटी। ना कहिए कि तनकी संभारी ले लइका बच्चा, पकड़ी ले तनकी। नाही, अपने में तो लोग मस्त रही, हमें बनाई के देवे के बच्चा है जैसे। बूझ ले सब जने हम मिलके, ऐसा ना जिंदगी भर वहाँ लोगन का जमाना रही, हमारो जमाना कहियो आई त बताइब। हे बहिनी ललका, ये तो काहे बोलती है? वो सब जने भूजी ले, के भूजत बा? तोहर किया भर का लइका बात ना बैठल बाटी हम बनवावत। काहे बहिनी सबके ललका बदनाम करती बाटू? जे तुहे भूजे वही तू वही के कहा, हमें मती कुछ कहा। हे बहिनी ललका, हमहू कम सासती ना उठाए बाटी, जैसे तू बाटू ना वैसे हमरो किया भर का लइके रहने, हमहू लइके बनावत भूजत पकावत रहनी है, तू ही ना बाटू अकठी। चुप रहलू कि ना? अब मार बैठा नहीं जाबू नहीं ते। हे बहिनी, तुहे बनावे के ना मन कहत हो तो मत बनावा, लइकवा के काहे रोब देखावती बाटू? तू ही बतावा दखिनो, तू ही बतावा, बड़की जिज्जी अवनी कहिए चूल्ही दुआर, ना चूल्ही दुआर अथी ना हमार लइका संभारैनी, हमार लइका पकड़िए 2 मिनट तक कहिए चुपा न हो तो करवा में हमारे। आ जब उनके करवा में ना चुप होत त ना कहतिन कि बनवाई देला बा खानवा। आज उनकर आवत बाटा भाई भौजाई, आ चली खटी मारी हम, दिन भर चूल्ही मूड़ी हम डाले रही, लइका किया भर का लइके। का करी बहिनी ललका, जब से हमार तबीयत खराब होइ गई बा, तब से तुहे अकेले भूजे ततवे पकवे के परत बा, नहीं त हम खुद ही न भूजी पकाए ततवे नमत रहली है। अच्छा धीरे धीरे करा ललका बहिनी, तनकी देख आई हमार लइकवा स्कूल में जाए खातिर तैयार भयल कि ना भयल, तनकी तैयार कर आई, धीरे धीरे बनावा तू। देखलू न बहिनी लोगन, देखी नहीं हो अपन टीवी की लहले बहाना मार के। चाहे जैसे आपन लइका किया भर के रोवाए गवाए के खाना बनाइब, अब सब आए जाई थरिया लइके, सूंघत सूंघत, आ चार चार थरिया खाए के सोझ होइ जाई, आ सबसे लास्ट में बचा बा ना, तो हमें खाना में न मिली। आ कथी बहिनी हमारे नंदी बा, एकदम बही पार होइ गई है, दसवा के न्यारे होइ गई बा, ओके घरे दुआरे एको मिनट न कहा, पूरा गउँवा में खाली पैतड़ा मारे कहे जाओ के। जान ला बहिनी लोगन, जियो से शादी करी, ओकर करम फूटि जाई, ओकर नसीब फूटि जाई। हमार बहिनी बड़की जेठानी जवनी बा, हमरे सास के लइके हमार एतनी सासत कुल करती है, एतनी सासत करती है, का बताई। आज हमरे बड़की जेठान के भाई भौजाई आवत बाटे, देखत बाटे कवन छप्पन भोग बनवावती बा। आज दिन भर हम बनवते बीती जाई। हमार भाई भौजाई आवन, हमरे भाई भौजाई के देख के बड़की जिज्जी के हमरे सासु के जर जूड़ी उभरी जाले, ओ बुखार उखार आ जाला। देखत है हमरे भाई भौजाई के, हमरे जेठान के। का मजाल है कि हमरे भाई भौजाई के चीनिया के पानी दे दिए। आज तो हमहू ऐसे बैठ के तोहर लोगन से बहिन लोगन बतियइबे करब। आज बनाई बनाई बनाई, जौन बनाई दिए बाटी न तना रही। आज रोटी उटी पो भर के हमरे हिम्मत ही ना पाए, हम अपन किया भर का लइका लइके रोटी ना बेले बैठब यहीं। 8-10 मिला है न कुल घर में, अब 20-20 30-30 रोटी खाई है। हमें 1 कुंटल रोटी पोवे के पड़ी, हम केतना बैठ के यहीं गाढ़ा बैठब अकेले, हम तो ना पोइबे। हमरे बहिनी घर वालेन के भैंसी के खुराक जाना मनहिन के, मनहिन मनहिन के खुराक ना बा, भैंसिन के खुराक बा। आ कवन हमरे लइका बच्चन के स्कूले जाए के बा, उन्हें टिफिन काली में परेठा रोटी बनाई के सब्जी देवे के बा। वहीं जेकर लइका बच्चा स्कूले जात हो, या ते अपन इंतजाम करी, रोटी परेठा पोई बनाई, नहीं त अपने लइकन के आज वैसे भेजी। दखिन हो हमरे कमी ना आईनी, देखलू बहिनी लोगन बैठे बैठे रहनी, उठी के चली गईनी है। ई ना कहिए कि हमार लइकवा स्कूलवा जाला त अच्छा लगा तनकी बनवाई ली सबेरे। ए ललका बहिनी, खनवा बना भइलू हो, तनकी टिफिनिया में हमरे लइकवा के सब्जी रोटी धर द्या। देखलू बहिनी लोगन, आइ गेल फरमाइश उनकर, आइ गेल फरमाइश। नाही हो दखिन हो, एतना मशीन ना हम बाटी, आपन किया भर के लड़िका लइके आराम आराम से बनाइबे। अब जब सपरी हमसे तो बनाइबे। हे ललका बहिनी, जानत बाटू हमरे लइकवा के रोज स्कूलवा जाए के रहल 7 बजे ले, तनकी बनाए के नाश्ता के रे दे पावत तू? हे दखिनो, तोहार लइका स्कूले जाला, हमार लइका स्कूले ना जात। जब महतारी के तनको चिंता फिकिर ना रही, हमरे कवन चिंता फिकिर रही? तोहार लइका ना त कहत तू कि सबेरे उठ के बनाई के दई देई अपने लइकवा के, दूसरे के भरोसे रहलू तू, हरदम भरोसे रहबू, केतने दिन भरोसे रहबू दूसरे के? हमसे ना सपरी, हम तो अब ना बनाई के देवा पाइब। अब हम अलग बिलग होई जाब, हम अपन किया भर का लइका बनावत बाटी लइके, हम एतनी सासती ना सह पाइब, देवराना जेठाना सासु के। हमरे लइका के देख के तोहर करेजा फाटाला, करेजा फाटाला तोहर। जब हमरे लइका के टिफिन कारी बनाई के देवे के होई स्कूले खाना, तब इहे मेहरारू नौटंकी मचाई। तब बनाई लेवल कर तू काहे ने? कवन जरूरी है नौटंकी मचावे के? तोहरे आँखें फूट गई बा, ना लौकत बा? हमर किया भर का लइका हमें बझाए बा। ना त कहबू, देखा पे सर्द गरम से बुखार हमरे लइका के होई गइल बा। एक खुराक के ना दवाई कहबा कि लाई के दई दे। हे बहिनी, हमहू सब जने मेहरारू रहनी है, अतना बड़ा लड़िकवा हमारे अब्बे ना होई गइल बा। हमहू बहिनी बहुत मेहनत करे बाटी ससुरे में रहई के, सात कूड़ा के जाए के बालू खिया पाइबे। जब हमरे नैहरे से केहू आई, त घर में, या घर में भगवती माई हलि जानी, फूटा माई, सुलगा माई परि जानी, कुछ रहबे न करत या घर में, कुल संघरि जरि जाला। आ मोटकी भैंसिया जब नैहरे के आई है, त मार 36 भोग बनवावैले। अतनी बेर ओकरे हाथे मलिकाना भयल बा, त चाहे जवन करे। सही कहती है ललकी, जब हमरो नैहरे से केहू आवाला, त मोटकी भैंसिया के घर में जाए शुरू हुई जाला, कुछ ना रहत, ना बनवावती हमरे नैहरे वालेन खातिर कुछ। हमने दुनों के मर्दन का कमाइयो धरती बा, आ हमने के नौकरानी बनाए बा। सही कहती बाटी ललकी, हमरो मरद आइ जाए, अब की हमहू अलग होइ जाब, हमरो बसर ना होइए मोटकी भैंसिया में। आवे दा परदेसी बलम के, दू दू गो चूल्हा जरइबे करब। आवे दा परदेसी बलम के, आवे दा परदेसी बलम के, दू दू गो चूल्हा करइबे करब। आवे दा परदेसी बलम के, आवे दा परदेसी बलम के, दू दू गो चूल्हा जरइबे करब। आवे दा परदेसी बलम के। हे देख ला भतार काटो लोगन के, तनकी हमार निगाह यहाँ दुनो जन पे से का दाएं बाएं गल, त यहाँ लोगन कवन मीटिंग पकावे लगनी है। अलग होइ जइहैं दुनो अपने मर्दन का लैला, त हम कमइया के कर धरब, अलग त ना होवै देबे। वह का ससुरो का कमाई धरत बाटी, अपने मर्दो का कमाई धरत बाटी, अन्ने है दुनहुन के मर्दन का कमाई धरत बाटी। दुनहुनी अलगाइ जइहैं। अरे, इहे ललकी है जौन छोटकी बाई है, बहुत चापटरी बाय। नहीं त हमरे दखिनहिया जौन बा, ओकरे इतना बड़ा बड़ा लड़िका होइए न, कहियो अलगाए के नाम ना लेहले। आज कैसे दुनो बैठ के गाना गावत बाटिन अलगाए खातिन। का रे दुनहुन, तोहरे आज कवा जुग से खाना बनावत बाटा, कवन मीटिंग कै कै? आज कोनी खाना बनावत है कि बीरबल का खिचड़ी कै देल बाटा? होही वाला हो हमार बड़की जिज्जी, बन गयल बाय, तनकी छौंका मार दे, होई जाए खाली दलिया में। चला तू आराम से बहरवा बैठा। हे बहिनी लोगन, दुनो भतार काटी हमें ऐसे भगावे के पलानी बनावती बाटिन, कुल अपन से में बतियावे के मारे। जाब तने डोल के ही हमहू बैठबे नहीं के बात सुने खातिन। नहीं तो कुल अपने में बतियाए के फोर फांस दीहैं हमार घर दुआर, अलग बिलग होई जइहैं। हे बहिनी ललका, देखा तोहार लइकवा सुति गयल बा, तनकी जा घुमा टहराई, तनकी हवा बयार खियाई सुताए द्या। हे बहिनी लोगन, देखा दखिनहा बड़की जिज्जी से बतियावे के मारे, देखा हमें भगावत बाटिन। एतने देर से ना हमार लइकवा सुतल ओन्हे लौकत रहल है। एतने मेहनत से एन्हे अलग होवे वाला पट्टी पढ़ावले बाटी। अब हम चल जात बड़की जिज्जी इनके मुँह में पता न कौन कौन मंत्र फूँक दिएन इनके कानवा में। बड़की जिज्जी के गुण गावे लगइनी दखिनहो। बहिनी लोगन, हमें लगल ने मोटकी भैंसिया सबके ऊपर करतब औरतब कराई के कुछ खिया पिया के घरा भर के मतिया मार दिहे बाय। होई गल हो हमार बड़की जिज्जी खनवा, चला सबके परोस दे, सब जने खा पी लिया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी को हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।